अरे जल्दी जल्दी एका कुल टार लियो, बड़े जोर भूख लाग है, आज बनाई दियो पना भात। बहुत दिन होइ गए पना भात नाई बनायु। और पनवा म तनी आमे का अचार डार दियो, चाहे खटाई, चुटुर चुटुर चाटो, बड़ा मजा आवत है खात। हाँ, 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 अम्मा, पना भात बनाए। देखत है सत्यारहा, ई कमवा तो करित है। अरे झउआ भर धाने का लाई, हाथी घोड़ा के मिठाई, चौरे के लाई, ई नरक होइ जात है। ई बहना वहना हमें नाई पसंद परत हो, विपत होइ जात है। टोला मोहल्ला देवे लागत ही, दियत ही तो दीत है, बड़ा नरक होइ जात है। ओहर त्योहार मनावे, खाना बनावे, दिया बारे, ओहर आवे लागी बहना सबके घर से। थरियन दे दे भेजे लगी हैं, लड़कन पठई दी हैं। अब अपन दिया उहे करते रह जाओ। ई कुल बंद बंद होइ जात तो नीक रहा, ना देती लेती क्यों जानी। और ई गगरिया में की केकर हुए, आपन हुए? हाँ, ई गगरिया में की आपन हुए, अपने घर आके। अभी एका नाई उलदेन उलदेन धरेन कहूँ, और इतना कुल दिया बचा रहा, एका दिया जगवे खे, इतना बारे से बची गए रहा। और ई कान धरा है, आधा कान एक चोखा बनाए रहन भरता, ओतके दिना, अमौसवा के दिना। और इतना अढ़ाई ठू बचा है, एकर अचार डारी डार, एका कहूँ चरवाई दी, नहीं ललका दखिनहा देख लिहे तो उन्हों लोग के लार टपके लागी। हाँ, बनायो काने का अचार, तू बड़ा बढ़िया बनावे लियो। का बात है, तू मीठ मीठ बोलत हो, लागत है भुखान हो कसी के। हाँ अम्मा, बने से पहले मीठ मीठ बोलिहैं बप्पा, ओकरे बाद जब खाई लिहैं तो तुमसे झगड़ा करे लगिहैं, कमवा निकल जात है ना। अरे, कहा था पना भात बना, हम नाई लपटी लपटा बनाई बे झुनझुर भात। अरे, तू हरदम अपने मने के बनावे ली, कब्बो हमरहू मन के बनाए दियल करो, तार मर्द हुई। आ सुलगा पर हमार तो ई बैना देख के जीव जरा जात है। छिनकुआ हमरे एक्का लड़िका है, खाते नाई है, और चली सब जनी का दियई ढेर ढेर। तनी भर दई दी है तीन परिवार जानी के, और हम दिया 10 जने, 20 जने परिवार एक संती हिस्सा लगाई के। हमार घाटे रहत है। अरे, तो अगले साल लइहे तो मना कइ दिहो, रोक दिहो, ना दियल करे तुहैं क्या? आ दादा, हम कैसे रोक दी? ऐसन करो, आगे के साल जब सब जनी दिए तुहैं गाँव में बैना, तो तू एक साल कह दो, "हम बेराम है, बजरिए नाई गए रहे, बस छुट्टी पाए जाबू।" ऐसे कैसे छुट्टी पाए जाबू हो? त्योहार के बहाना बनाए पाई कि हमरे घरे मरई मिठाई नाई है, उहो अपन बेइज्जती कराइब का? हे, तो कौन मेर तहार हुकारी भरी, उल्टे चलत हू सिद्धो तू? नाही झिनकुआ के बप्पा, हमरे यह खलत है कि हमरे तीन परिवार है, थोड़े दई के छुट्टी पा जात ही सब जनी दिवाली के दिने, और हम दियत है भर थरिया, और हम तनी भर दिए तो घर भर पइहवन के। तो एक ओर कहा थी झिनकुआ हमरे छूते ही नाई है, एक ओर कहा थी कि हमरे खलत है कि हमें ढेर दियक परत है, उनके लोग के परिवार ज्यादा है और उनके लोग हमें थोर देती, हमार घाटा है। एक ओर कहा थी कि खइही वाला नाई है, एक ओर कहा थी थोरे देत है सब। काहे अपना तीन पीस मिठाई दई देत ही और लाई चूरा दई देत ही, और हमें पाँच ठू 10 ठू दियक परत है। फीस नाई, पीस कही जात है। अरे उहे जौने कही जात हो दादा। ऐसन करे झिनकुआ क अम्मा कि अगले साल तू नखरा बना के सूती जा, होइ जा बीमार अमावस पर्व दिवाली के दिने। तो जब बैना लैला सबके घर से आवे सब है, ओकरे बाद तू तीन चार दिन बाद घर से निकरे, कह दे, "बहिनी, एसो हम बेराम होइ गएन दादा, सूती रहन, नाई बैना बहिनी दे पायन।" बस ऐसे देखे चाहे धीरे धीरे डिमांड कम होइ जाए, क्यों लइबे नाई करी। हाँ हो, फुरे कहत हो, तब्बे छुट्टी मिली। अरे, ललका दखिनहा से नाई पीछा छूटी, उनके लोग जरूर दीहैं। अरे, तो अभी 10 घर से आवत बा, कहाँ दुइये घर से आई? हाँ, हाँ, सही कहत हो भला भाई, अगले साल ऐसा करब। अहे झिनकुआ, देखे कहूँ चुंगली उंगली ना करे, केहू से बताए ना। नहीं, पहिले मैं बता तू बैठो कि अगले साल हमार अम्मा बेराम होइ जइहैं, दिवाली के दिने बैना नाई मिली तोहरे लोग का। अरे, ऊ कहाँ कहे जात है कुछ? अरे, तू नाई जानते, एक दाई घर में सूता रहे, वो कहे सुखे आई है तो कह दियो नाई है, कहूँ गा है। अब बाऊ आई गए सुखे वही दिन, कहिन झिनकुआ के बप्पा है, हम कहे नाई भैया कहूँ गा है। बस ई निकरा कहा था घर में सूता है, झूठे बोलत ही। अब बप्पा कह रहे कि आई कह दियो घर नाई है। और राम दे भला भा, हम उनके समनवा खिसियाए गेन, हमरे कुछ बतिये नाई निकरे हो। करे सारे त एतना बौरहा है, तुअर माई एतनी होशियार, अत बौरहा पैदा होई गए रे। नाही बप्पा, केहू से नाई कहब घर के बात। अरे चलो धरो, उठाओ, हटाओ, भूख लाग बा, चलो बनाओ, कह जाए कही। आ का करी भला भाई, एक्को डब्बो तो नाई खाली है कि कौनो डब्बा में धई दी, एक्को डब्बा नाई खाली है। तोहरो लोग का ऐसा नरक होत है कि नाई? हमार तो बड़ी ही नरक होई जात ही लियन दियन से। अरे चलो रहा दे, साल भरे में एक दाई आवाला, तनी भर परेशानिये सहि लियो।